पता नहीं कहाँ सब पहुँचे हुइहैं, कहाँ गए पतोहिया गोहराई फोन ओन करे। अरे बच्चा, आइ गई तू ऐसी। अरे हमरे तो बहुत डर लागत है, फोन ओन करके पता करो दुलहिन। अरे हमें ये ज्यादा डर लागत है कि हमरे करिकी बिटिया को पसंद करिहैं कि ना पसंद करिहैं। अरे अम्मा, तू टेंशन न लियो, जौन जौन हम कहन बाटे वतरे वतरा ई तू खाली कहो बस। अच्छा हे दुलहिन, फोन करके पूछो ई कि बिटिया तैयार करी कि ना तैयार करी, संभर रहा बिटिया सब आवत है कि ना देखे। अच्छा अम्मा, हम पूछे लीत बाटे, तू बिल्कुल चिंता फिकर न करो अम्मा, बिल्कुल एकदम टेंशन फ्री रहो। हेलो, हाँ बड़की जीजी, कहाँ पहुँची है? बिटिया संभर करा जाए कि नहीं? अच्छा हाँ, अरे इनका दादी वादी सब बहुत परेशान बाटी, कह रहे कि संभर करी आवत है, देखे कि ना आवत है। अच्छा आवत ही बड़की जीजी, ठीक बाटे तब, ठीक है। अच्छा अच्छा, ठीक है जीजी, ठीक है, रखी थे तब। अरे काकी, तू बिल्कुल परेशान न हुआ, उतना ही सब जनी बस आधा घंटा के अंदर पहुँच जाइए, बिटियन का संभर कर दियो। अरे अम्मा, हाली हाल तैयार होइके आ, हम मोटरसाइकिल स्टार्ट करे हन। अरे भैया, आइत बाटे, रुका रहा तनी भर, आइत है और एक ठो सामान संभर करे खाए। गए ना हम थोड़े काम से नहीं, जहली कहा नहीं, तहली अम्मा परेशान करे रही फोन करके कि भैया जल्दी आओ, चले के, चले के, फोन आवत है। अब 10 घंटा अम्मा हमार नहीं संभर हो पावत बाटी। अरे भैया, आइत बाटे, रुका रहो, पर्स वर्स ले ली तनी भर की वैसे चला जाइए। अरे भैया, रुका रहो, बेगिया तो ले ली, मिठाई डिब्बा उब्बा और सब सामान रखा बाटे दुल्हनिया दिए वाला, जो पसंद आ जाई तो वही लागे तई तोकार कइके आवा जाई। अरे अम्मा, ठीक बाटे, जल्दी से आओ, लेकिन तो सारा पेट्रोल जला जात है। अरे ई का रे अम्मा, चश्मा वश्मा लगाए के चलबे? ई से अम्मा तोरे पर रिसिये लागत बाटे। जैसे जात बाटी हुआँ फैशन शो मा फैशन देखावे, हुआँ जात बाटी शो करे, यही से तोरे ऊपर कहियो कहियो बहुत तेज रिस लागत है, बताए दीत है। अरे अम्मा, तो यह संतरी साड़ी और हरी ब्लाउज पहिन लिया थी जब हुआ था तब, कई मेर साड़ी लाए, गुलबिहवा वाला, लाल वाला, ई कुल साड़िया तो काहे नहीं पहिरथिस? मेहरारू लगाए लिया थी तो बहुत नीक लागत है, अम्मा लगाए लिहिन तो बहुत बेकार लागत है। ले हटाए दी थे तोहरे आँखी में यहाँ गड़त हन तब। अब नीक लागित है कि नहीं? हाँ अरे अम्मा, अब नीक लागिस त, अब साधारण लागिस, कितना सुंदर लागत ही हमार अम्मा। अब तू, अब लागत बाटी कि हाँ लड़की देखे जात ही। देख भैया, संतरी कलर के साड़ी पहिरे ने, मैचिंग दार हार पहिरे बाटे, हरियर ब्लाउज संतरी कलर के साड़ी हमरे ऊपर बहुत सुंदर लागत बाटे। और जूरा जनता ही कि हमरे ऊपर जुरवे ज्यादा खिलत बाटे, और बस मैं बार बार खुला कर ली तो हमरे ऊपर नाई नीक लागत बाटे। चल ठीक है भैया, चल। पतोहिया के सभे देखी, हमें के देखी, हैं? अरे अम्मा, तै तो गुस्साए जात बाटी। अच्छा चलो, पतवा देखे चलत ही तो तनी सरियारी सकल वकल बढ़िया हैप्पी हैप्पी बनाए चलो अम्मा, एकदम मुरझाए मुरझाए ना चलियो। अच्छा चलो ठीक है भैया, चलो। अरे अम्मा, चाची के नाई बुलाई से का? कहाँ चाची गई? चाचा के साथे सुबेरवा, उन्हों बहुत तेज उथलिहान रहत बाटी। अच्छा अम्मा चल, चाची वाची पहुंच गई तो आप फटाक से बैठ, हम चल, देर हुआ था बहुत ज्यादा। मैं चली, मैं चली, पतोहिया को देखने चली, मैं चली। अम्मा, तहू के जानी का हरदम हरदम गाना बिना तो चलत ना ही है। अच्छा अम्मा, चल चल, बहुत देर होइगा, बहुत देर होइगा, मोटरसाइकिल आए के जिनूम लड़ गवा। अब मैं कहा थे गड़िया अपना चलावत है, कहा थे कि अम्मा चल, अम्मा चल। हे काकी, हम ई पूछे आए ना कि कहाँ पर देखावा करबो? हम तो कही थे कि जहाँ सोफा वोफा लाग बाटे वही घर में देखाई करो। ऐसी ना लाए नहीं कहिए कि कुल मिला बहुत गरीब बाटे, तबेला में रहत बाटे। देखत बाटी कहिए कि कुल बड़ा कचरादार है। काकी, वही सोफा वोफा बढ़िया लाग बाटे, बढ़िया चकाचक है, बढ़िया स्टैंडर्ड घर बाटे। और ये कहिए कि हाँ, कुल बहुत रुपया वाला बाटे। हाँ दुल्हन, सही कहत बाटी, घर द्वार अच्छा रही तो कहिए कि कुल अच्छा खानदान का है। हाँ काकी, चलो बस वही वाला हुई है। हे बड़की जीजी, ये बिटिया तोहरे बगलिया खड़ी बा, सुटवा पहिरे बाटी नीला का। हे अम्मा, ई लड़की हमें नाय पसंद बाटी, कौन में काली कलूटी बाटी, चुड़ैल घत बाटी, हैं? अपने घर में केहू करिया नाय, हमें ई लड़की बिल्कुल नाय पसंद बाटी। वैसे सुंदर तो तू बाटी हो, तू तो कहत रही भी सुंदरी बाटी, सबसे सुंदरी खूबसूरत बाटी, विश्व में सबसे ज्यादा खूबसूरत ही। ए भैया, ते काहे परेशान हुआ थिस? मुंह बंद कर, मुंह खोले बाटे हो, लड़की देख के भड़क जात बाटे हो। अरे इनके घरे दुई लड़की ही दुई, रुका रहा, गोरहरकी वाले कहिया कह दिया देखावे, तब शादी करब नहीं ना करब, बातचीत तो करे दे कुछ। अच्छा अम्मा, ठीक बाटे, हम तो डेराई गए नहा। हे बहिनी, जौन दूसर के लड़किया ही तहार वाली, उ वाले देखा, ई नाय पसंद करत बाटे। हमार लड़कवा कहते अकई वाली लड़किया देखाओ। अरे दुल्हनिया, कौन मेर बात बनी? हमार बड़की बिटिया इहे हुए, जो पहले ही के बिहावा हो जात तो ठीक रहा। हे काकी, तू चुप्पे खड़ी रहो, बस, बस बात बनी के सब ना, हम हन तो बात ना बनी। ओ छोटकी बच्ची, छोटकी बच्ची, हियाँ आओ, बहिरे आओ तो लाला, हियाँ आओ तो। ओ बच्ची, अरे भैया बैठी रहो, अउते हुई है। अरे जीजी बैठी रहो, बिटिया अउते ही। का चाची हमें बुलाई है? अरे हे भैया, बिटिया आई है, लइया मुँह करके बैठो है, लइया देखो आई गई बिटिया छोटकनी। देखो भैया, दोनों लड़की एमए बीए पास बाटी, गुण सहूर, कढ़ाई, बुनाई, सिलाई, खाना पानी, मतलब एक्को चीजी में कमी नाई है, देख लियो। बस खाली फर्क है, एक लड़की गोरहारी, एक लड़की सांवरी, और कौनो फर्क नाई है। अरे अम्मा, बहुत गजब के लड़की बाटी ई, और ई हमरे मन के होई गई, बहुत ब्यूटीफुल ही, बहुत ब्यूटीफुल। अरे भैया, देख, ई लड़किया पसंद आए तो का कि नाई पसंद आए? अरे अम्मा, ई लड़किया हमरे मन के बाटी, चुप रहो, कुछ बोले ना आगे, हमरे बराबर पढ़े लिखे बाटी, चिक्कन ही गोरारी तोहरे से, और दोनों जनी अक्कई में लगबो, चाची वाची में यहाँ मिल जाई, एकदम ब्यूटीफुल ही ब्यूटीफुल। अरे हमरे दिल पा छाई गए अम्मा, हमरे दिल पा। हे अम्मा, करिकी वाली कहिया ना कहे, यही कहिया पसंद है हमें, हमरे साथ यही का बियाह हमार कराई दी अम्मा। बेटवा, तोरे खुशी में हमार खुशी बाटे, हम ही लड़की का फाइनल करे दीत है। अरे बहिनी, हमरे लड़कवा के छोटकनी बिटिया पसंद आइ गई। ई बिटिया के तनी रंगा सांवर है, इसे कम पसंद किहिसी। कहत बाटे हम बियाह करब त छोटकनी बिटिया से तोहरे। हे दुलहिन, तनी लई दे के कौनो बात बनाओ ई, ने हमार बड़की बिटिया के बियाह न होई तो गाँव गढ़ी काव कहिहैं, काव कहिहैं बहिनी? ए काकी, तू चुप रहबो, खाली चुप रहो बस। ए काकी, तू चुप रहो, खाली हम पटाइत बाटे, रुकी रहो। बड़की जीजी, तुसे कुछ पर्सनल बात करे के रहा, तनी भर ऐसे आओ, अंते चला जाए। अम्मा, लड़किया पसंद आइ गई तो हमहू जे अकेले में यहाँ कुछ बातचीत कइ ली। हे बहिनी, हमार लड़का कहत बाटे कि बिटिया पसंद आइ गई तो अकेले में जाए, कुल बोल बतवाए लिए नीक बेकार। हे बच्ची, जा तू सही से नी बातचीत करे, अच्छे से बोले चाले। अरे बहिनी, बुढ़िया से बातचीत कइ लियो नी कि 50 लाख रुपया नगद देबे, नगद। हाँ बच्ची, का कहत रही हलैया, आओ तू तनी भर। ए बड़की जीजी, का कही, मामला तनी भर गंभीर बाटे। बहिनी, का मामला गंभीर बाटे, कौन चीज? अच्छा जीजी, रुकी रहा, बस 2 मिनट में हम आइत है। का बा काकी, कौनो समस्या बाटे, कौन चीज होई गवा? अरे काकी, हमरे लड़का महिया तू फी ना लगाए पाइबो। बढ़िया जॉब करत है, 50-60 हजार रुपया महीना कमात बाटे, न दरुहा, न सरपिया, न गजेड़ी, न भंगेड़ी, न कौनो लुच्चा, न लफंगा, बढ़िया संस्कारी लड़का है हमार। और कौनो बात हो तो हमें ही लागे बताई दियो। अरे बहिनी, कुछ नाई, बस खाली 2 मिनट तू रुकी रहो बस, अबे सब पता चल जाई। देखो बड़की जीजी, ई अम्मन है बैगे में 50 लाख रुपया और ई है 2-2 हजार के नोट। ई खाली हम सैंपल देखाए थे तुम्हें, सैंपल। और बात अब तू समझ जाओ, घूमे हुए फिरावे खम्मे नाई है। और बड़की जीजी, ई 50 लाख रुपया ले लियो और ई बिटिया जौन सांवर ही, एसे बियाह करे के बाटे। और तू अपने लड़का से बतायो ना कि बियाह होई करिकी लड़की से नी। अरे बहिनी, ई कौन बात करत बाटी बहिनी, ई का कहत बाटी दादा? मने बहिनी, हमार बेटवा पसंद किहिस बाटे गोरकी बिटिया का यहाँ, और बाद में जो जान पाइसी तो हमार बेटवा का करी, का करी? देखो बहिनी, बात यस है कि 50 लाख रुपया तू ले लियो और करिकी बिटिया से हमरे बियाह कराई दियो अपने लड़का से नी। देखो, काहे कि हमरे रुपया पैसा का कौनो कमी वमी है नाई, और तोहार बेटवा हमरे गोरहरकी बिटिया पसंद तो किहिसी, लेकिन हम 50 लाख रुपया ना दियबे, और दहेज और ई सब 1 रुपया हम दियबे ना कुछ। अब आगे तोहार मर्जी। देखो बहिनी, बेटवा हमेशा महतारी बाप के कहा चलत बाटे, 2-4 दिन नाराज रहिए, ओकरे बाद 50 लाख रुपया देहे, कौनो बिजनेस कइ लियो नहीं और कौनो प्रकार के उद्यम बढ़ाई लियो, 2-4 दिन नाराज रहिए, ओकरे बाद लड़का ठीक हो जाई। कौनो महतारी बाप से उपट के कौनो लड़का ना चली। जब कहती मोर लड़का संस्कारी है, हमरे सबके कहे में है, नौकरी चाकरी वाला है, तो रुपया देखी तो उ सोची कि हम आगे अपन बिजनेस बढ़ाई। बहिनी, हम सुनेन बाटे कि तहार घरो कॉलोनी पाई रहू है, बनवाई बाटे, हैं? तब यही से नहीं कहे तो 50 लाख रुपया बहुत है, 50 लाख में तो जौन स्टैंडर्ड घर बनवाइबो। देखत बाटी हमरे ऐसी चकाचक बाटे, कौनो रुपया पैसा कमी नहीं, खाली हमार बिटिया सांवर पर गई बस, तब तुम्हें इतना 50 लाख रुपया दीत है। देखती हमरे घर के कौन पोजीशन बाटे, एकदम से नहीं माछी बिछलाई जाती, इतना साफ सुथरा हमार घर स्टैंडर्ड है। देखो दीदी, बोले कोई बोलो नहीं, हम वापस ले जाई घर में रुपया धरी। अरे बहिनी, का करी, 50 लाख रुपया देखे हमरे मन में लालच आवे लाग। का करी, हाँ, हमरे अक्के कोठरी घर बना है, कॉलोनी मिला रहा मोदी जी वाला। अब का करी, 50 लाख में तो हम दुई तीन कमरा घर बनवाए लिए, गाड़ियों ले लिए भाई। अरे दादा, बहुत होइगा 50 लाख रुपया तो। अब का करी हम, करिकी बिटिया का ले जाई कि गोरहरकी बिटिया का ले जाई, हमार तो दिमाग चकराई गवा। अरे वही बहिनी, घर आवे लक्ष्मी कहीं लौटारे के ना चाहिए। अरे ई करिकी बिटिया ह, अरे बहुत भागशाली ही, भले गढ़निया करिया है तो का से नी, गढ़नियन तो है, गढ़निया खूबसूरत है, फेशियल वेशियल कराई दिया भाई, 2-4 दिन लड़का रिसियान नी, ओकरे बाद खुश हो जाई। अरे बहिनी, पैसवा काहे वापस ले जाबो, हमें रिश्ता मंजूर बाटे, मंजूर बाटे। अच्छा हे बड़की जीजी, ई 2-2 हजार के नोट जौन पर्स लाई रहो, ओमन धई लियो, और बिया के कहूँ लुकवाई दियो, लड़का तहार जान ना पावे। और जब शादी करे अइबो बारात लेके, तो घूंघट में यहाँ बिटिया का घूंघट घूंघट काट दिया जी, घरे चली जाई। ओकरे बाद में यहाँ तू अपने लड़का के समझाए बुझाए के राखियो। और बड़की जीजी हो, जब जानत बाटी कि हाँ दुल्हन सुल्हन और जयमाला वाला सिस्टम ना करा जाए, डायरेक्ट बियाह के घरे जाए, तब बिटिया मुंह देखे घर ही, और जयमाला वाला सिस्टम करा जाए तो जानत ही बिटियन के मुंह फुला रहते तो घूंघटे में बियाह गौन होई। लड़का जो कही कि बहुत जयमाला वाला सिस्टम करे के, तो ई सिस्टम बियाह वाला ना, बिल्कुल हाँ हाँ ना भरियो। तुम्हें 50 लाख रुपया चाहिए कि दुल्हन गोरहरकी चाहिए, ई समझ लियो तू।